ई कौन गाना डांस करता है? तब कौन गाना नाची? कौनो भांगड़ा हो अपना डांस कर। बाबूजी, ई हमार मेहरारू आटे, ई हमार दिल आटे, टुकड़ा आटे, जान आटे, सब कुछ आटे हमार। और ई से हम भगा के शादी करबै बाबू। का यार बेटवा? हाँ? ये बहिने चढ़ बैठे तो आगे चल का करे? बाबू, ई नए फैशन की लड़की आटे, ई बहुत प्यार करत हमसे, ई सब ऐसे रहा थी नए फैशन की लड़की। लेकिन एक बात जान ले, ऐसे तू भाग के शादी करबे? हाँ बाबू। अगर तू ऐसे भाग के शादी किहा, तो ओकर जमीन जायदाद कुछ कौड़ी न दे। ना चाही बाबू, ई लौंडिया के अलावा हमका कुछ ना चाही बाबू। जा सारे, चला जा, तोरा मन मनुष्य का जिन देखा, जा, चला जा। ना चाही बाबू तोहार जगह जमीन, हम चला जाब यहाँ से, चल जा। बेबी। भाग सारे ऐसे ही। भाग। पुण्य करब शादी बियाह। रउआ से पिया हम सच कहतानी, मछरी के जैसे। जा सारे, देख क्या लात मार चली गाड़ी पे ना। बाबू, भाग ला रहा है। बाबू, हमका दूसरा लौंडिया फंसा है बाबू। अब हम दूसरा लौंडिया से शादी जैसे करब बाबू। रहा, जा अपन झेला। हम शादी बाबू, एक लिया लौंडिया हाँ, जा, बाबू। जा। आ रहा भैया। बाबू, दूसरी लौंडिया से शादी कैले है बाबू, एक लंदन से लेके आई बाबू। हाँ, ये सरवा बाबू। पगला, ये बा का? ये कहाँ लेके आवत बा इतना हेर? कहाँ ला रे, कहे के? बाबू, ये कहाँ लंदन से लेके आए बाबू? अब की छोड़ ओड़ के न जाए बाबू। सारे जैसे उ तो लात मार चली गई ना, यह लात मार चली। और इसका कौन फैशन है आता है? बाबू, ये लंदन फैशन है बाबू, पढ़ी लिखी लड़की है सब बाबू। पढ़े, ये सब पढ़ी लिखी है, सब की आती है। भाग गया कहीं ना, तार मार के गोड़ हाथ तोड़ डाउब हम। जानो, छोड़ो बुड्ढो को, आज चला बंगले में हम दोनों। बंगला? कौन बंगला रे? बंगला कब बनवाए है? बंगला? बंगला ना बाबू, जौन छनिया वही मेरे लिया के रहे का। छनिया में मार गोड़ हाथ तोड़ डाउब गया छानी ताऊ। छनिया? हाँ, बेबी। बाबू! देख ले, हाँ? बाबू, हमार तलाक। देख ले, हाँ? बाबू, हमार रोजी तलाक कराए दे, बाबू, नाहीं तो हमरे पर केस तोहका इतना समझाई थी, बाबू, मनते ना आए। थाना वाना चला जा, बाबू, हमार तलाक करवा दे, बाबू। तोहका इतना समझाए है, मारे अटुआ मामा। बाबू, जल्दी हो गया, बाबू, हमार तलाक करवा दे।